तब पूरा घरे ना चलबो? चले के तो रहा यार। कब तक जाबो? बस 10 दिन में। 10 दिन में हम तो यही आज काल जाबे भैया, हमारे आइटम बुलावत है। औरत का चक्कर। रुक जाओ, बतवाई ली, फोन आई गई। औरत का चक्कर बहुत बेकार होता है। नमस्ते हमार करेजा, अरे हमार जान। नाही यार, सेठ से हम कहे तो हन यार आवे घरे। अरे जानी तो यार, तुसे ज्यादा हम परेशान हन। रात तो कट जात है, लेकिन तोहार याद नहीं कटत है दिल से करेजा। बताओ का करी? सेठ का बहुत कहन यार कि भेज दो सेठ, एक्के दिन के लिए भेज दो, जाके चला जाई, लेकिन भेजबे ना करत यार, पैसवे ना दे, तब का बताई? ठीक है, रुको, हम लगाए तो सेठ से बात करी, तो यही लागे लंड पर रहे काम धाम, जिंदगी झंड मा भवा है। हम एक पल न रह पाइब तोरे बिना रे पगली, मर जाबे। तू याद तो करो हमें, आज देखो याद करो, कल तोरे नजर के सामने रहब जान। I love you. जाए तो सेठ के पास, हाँ, बात करे, घरे जाए के। आइटमवा जिए नहीं देते। हेलो सेठ, नमस्ते। नमस्ते। अरे सेठ, का रहा, कह रहे हैं घरे जाए के यार, दे दो पैसा वैसा, चला जाए यार, ना मन लागत है काम में यार। पैसा वैसा ना है यार, छुट्टी में आज से घूमत है, ना काम पर जाए के है तो घूमत है तो कहाँ से पैसा? तो धनतेरस के टाइम कोई काम पर जाते सेठ? आप ही बताओ, कह रहे हैं कि दे दो यार, घरे जाके, घर से फोन आवत यार, तकलीफ है, समझत ना हो सेठ। अरे तो यार आज चला जाते हो, दीपावली में छुट्टी के लिए थे। दीपावली में का तो 2-3 दिन तो छुट्टी रहते सेठ, कपड़ा उपड़ा धोए के रहे, छुट्टी कइ लिए रहे। वहाँ आइटम बुलावत है, मने ना लागत है, आप तो और के बताए देन भाई हो तब यार, समझत ना हो सेठ कोई चीज। चलो ठीक है, सुपरवाइजर का भेजे थे, हम बात कर लियो। ठीक है सेठ, नमस्ते। हाँ सेठ, का काम रहे बताओ? अरे वो कारण भैया, जब मिस्त्री दोनों मिला है, परेशान किया, कुल घरे जात है, पैसा मांगत है। तो पैसा वैसा ना मिला, जाओ बढ़िया समझाए दियो कि भैया ना जाओ, 2-4-10 दिन में पैसा वैसा मिले तो भेजा जाई। जाओ बढ़िया समझाए दियो खाली उन्हें बस। ठीक है, ठीक, परेशान ना हो, समझाए दियो बढ़िया से ना। हाँ, हाँ, पक्का। ठीक। चलिए यार, देखी उनका का दिक्कत, बड़ी परेशान कर देते हैं लेबर, बहुत परेशान कर देते हैं यार। हाँ, तो नमस्ते भैया, और का हाल चाल है? बस बढ़िया। सेठ भेजू नहीं तो भाई होबो। वैसे कहाँ ख्याल आवत है आदमी के, कि नहीं 50 फोन लगाए ना रहे। काम ज्यादा है, बताओ का दिक्कत है? खाली काम, खाली काम, बड़ा काम। बताओ का दिक्कत है? दिक्कत है कि भैया हमरे घरे जाए। अरे अबहीं ना जाओ यार, अबहीं काम वाम, अबहीं तो आवा। यार, ना रुक पाए। अबहीं के ना 2 महीना ना भय आए। 2 महीना ना, वो कर मतलब ना, बहुत जरूरी है, थोड़ा जाके समझा। अरे हम समझी थन, समझी थन कौन जरूरी काम। का यार, तोरे हंसी मजाक ले ले तो कोई बात, क्या माना करो। नहीं, नहीं, हम समझी थन। आपसे बोले न, सेठ से फोन लगाए। लेकिन दोनों जने केयर ना करतो, हमरे का हन खाई चाहे पी चाहे न रही, कुछ भी रहे न, 2 हफ्ता से खर्चा ना दियो, हम मना करें कि सेठ न दियो? अरे तब ना मांगे कहे सेठ ना है भाई, ना आगे से ना मिलत है। तोहार इज्जत रखें, संवाद आगे से ना हमरो तो कुछ सोचो है भाई। हमरे कही दिन तो भलाई के लिए सोचा जाता चाहे जो। भलाई के लिए तो हमहू सोची थे सेठ, हमें खाली एक दिन के लिए भेज दो, दूसरे दिन हम गाड़ी पकड़ ले बस। अरे, अरे यार, ऐसे ना भेज, हमें बहुत जरूरी है, अब आज ही छुट्टी तो है, तब करके बैठा हो। भैया हम ना रुक पाए, पूर्वक देखो, पूर्वक पूछो, का पूर्वक चलबे कि रुकबे भाई? ना भैया, हमें जाके माल पटावे के भैया हमें। अब देखा तो यो बिगड़ी गए, तुहिन बिगाड़त हो का? बिगड़ का हो गया? आज के जमाना में हर कोई पटावत है, पूर्वे पटाई तो का पटाई? नहीं के लिए उतना खराब ना रहा जितना अब हो गया। तोरे साथे ज्यादा काम है ना। हमसे ज्यादा वही पटाया है। अरे, और का? घरे ओरे, घरे ओरे न जाओ, आराम से रहो। हम तो भैया चला जाओ, पैसा वैसा मिल जाए 5-6 दिन में, आराम से चला जाए। नहीं भैया, हम जाए थे घरे। नहीं यार, ऐसा ना करो, 5-6 दिन में पैसा मिली, आराम से चला जाए घरे, टिकट उकट कराए दीन जाए, ठीक है? 25 तारीख के टिकट कराए दीन जात है, चला जाए आराम से, ठीक है पुरई? 25 तारीख के जाए आराम से। अरे पैसा वैसा मिल जाए, आराम से जाओ, टिकट उकट कराए दीन जात है, आराम से जाओ। चलो ठीक है भैया, हम बात के लिए घरे तो बताई दे कि हम हाँ, ठीक है, 25 तारीख के जाओ, ठीक? पर इतना बता दियो सेठ से कि ना रुकी भैया उन लोग। हाँ, हाँ, ठीक है, हम बतवा लेब उनसे।